कहो राम घिसियावन, फिर तो रही हम बैलगड़िया ला खड़ी कइ दिहा। अरे नहीं बड़का जिज्जी, नहीं, बैलगड़िया खड़ी नाहीं किहे, लइ जात हई, लइ जात हई। हे राम घिसियावन भैया, आपन सहूर तू दुरुस्त कइ लिया, एका हम बताइ दियत हई। जब हमार बहिरियाल जून हुआ था, तब तू आपन बैलगाड़ी लइके पहुँचा था। ई तहार मरकहवा बैल देखि के हमार घोड़ा रोजे भड़क जात है, रोजे। लगाइ दिया सुबेरे सुबेरे पनौती। अच्छा खासा मूड बनाए के निकरी रहे हो घर से, मारा सब चौपट कइ दिया, चौपट। अरे मोटका भौजी, एतना भड़कत काहे हा? हम लइ जात हई बैलगड़िया ना। का लइ जात है का? मारा बैलगाड़ी चलाई के कुल राह खराब कइ दिया, गड़हा कइ दिया। अब हम कैसे लइके जाबे? अब हमार एक कलक धंस जाए यही में। का बताई बहिनी, हमरे बनवारी वैसे इतनी बीमार चलता है, अब काम धंधा कइ ना पावत है। और देखती नहीं है नरेगा सरेगा काम चलते ना बा। अब का करी बहिनी, यह एक्का सक्का चलाई के दुइ चार पैसा कमाए के बाटे। अच्छा हे बहिनी, तोहरी वारी सवारी होइहै तो बतावत जाइयो, हमरे किहाँ भेजू, कह दी मोटका जिज्जी के एक्का बा, वही बैठ के चलत जइहैं, जहाँ कहिहैं हम हुआँ पहुँचाए देबे। अब हाँ, केरउओ हिसाब से ली थी, केरउओ। एका ना सोचत जाए कि मोटका जिज्जी ढेर के भाड़ा ले लेइहैं। अच्छा तो ठीक बा, हम जाई एक्का ले आई जल्दी से, और तब तक तो ये सब सवारी वारी हुए तो पठवा। अब हाँ, चैनल हमारा अगर सब्सक्राइब ना करे हुआ तो जल्दी जल्दी कइ लिया जा। अब वहीं ऊपर एक ठो घंटी रहत है, ओका दबाए के करिया कइ दिया जाए। अब वीडियो नीक लागा करे ना तो लाइक और शेयर कइ दिया जा करा अपने नाते रिश्तेदार में। और हाँ, कमेंट कइके जरूर बतावा करा कि कौने मेर का वीडियो आप सबका पसंद बा, तौने वैसे हम बनाई। अच्छा तो हम जात हई, जाई रिक्शवा ले आई, और नहीं तो सवारियो न मिली है। हाँ, बड़ी जहमत ही हुआ थे। यह जान लिया बहिनी, सबेरन जवन सवारी मिले के रहा थे मिली जात है, नहीं तो ऐसे लखा करा टकटकी बांधे, एक्को सवारियो नहीं देखातिन। हाँ, नहीं तो। जा राम घिसियावन भैया, तू खड़ा होइके हमार बात ही बनाए लाग्या। काहे ना लइके जाते अपन बैलगड़िया हियाँ से? का कही बहिनी, एकदम घिसियौना जवन बा ना, रोज सबेरे सबेरे हमार पनौती लगाए दियत है। रोज यही भेटाए जात है, रोज। जैसे हम एक्का लइके आउब, तैसे ही बैलगाड़ी लइके निकरत है दहिजरा क पूत। हमार तो देह बर जात है, देह। लेकिन का करी, कुछ कही नाहीं पाई थी। आखिर सबही रोजी रोजगार तय मरते बाटे, का कहबे करी। हे राम घिसियावन भैया, फटाफट लइके जा, फटाफट अपन बैलगाड़ी लइके जा। हाँ, हम लइके आवत हई, नहीं तो दिक्कत करबा तू। हाँ बड़की भौजी, लइके जात हई, लइके जात हई, तू टेंशन ना लिया, जा लइके आवा अपन रिक्शवा। अच्छा हे बहिनी, हम जात हई रिक्शवा लावे फटाफट, और सवरिया अइहैं ना एकाध दू ठो तो रोक लेत जाया। चल धन्नो, बड़की जिज्जी, बहुत नीक काम किहू, जौन ई तू यक्का खरीद लिहू। हाँ बड़की जिज्जी, जान लिया बहुत पुण्य के काम करती है, बहुत पुण्य के। तब का हो ललका जिज्जी, अब्बे कहूँ जाए के हुअत रहा तो सवारी नाहीं मिलत रही है रे अपने गाँव में। अरे ललका दखिनहा बहिनी, हमरे रहते तोहरे सबका परेशान हुए जरूरत नाहीं बा। ए बहिनी, यही के मारा तो एक्कवा खरीदेन है कि जौने तोहरे सबका परेशानी न हुए, जहाँ मन कहे तहाँ कहूँ लइके चलब। और का बड़की जिज्जी, ऐसे ती शादी बियाह नकचात बा, तो नैहरे वैहरे जाइन के परे, तो जान लिया तोहरे रिक्शा बुक बा। काहे ना हो, काहे ना दखिनहा बहिनी, काहे ना लइ चलब? तोहरे नैहरे लइ चलब, ललका के नैहरे लइ चलब। अरे बड़की जिज्जी, बड़ी मजा आवत बा तोहरे एक्का बैठ के। अरे तो ललका, ई हमार धन्नो जौन है ना, धन्नो नंबर 1 के घोड़ी है, नंबर 1 के। और सब रिक्शा वाले 1 घंटा में 1 कोस लइ जात हिन, आ हमार धन्नो 1 कोस 5 मिनट में पूर करत है, 5 मिनट में। अरे मोरी मैया, एतना तेज चलत है तोहार घोड़िया बड़की जिज्जी। तब का हो दखिनहा बहिनी? अब हत्तू बड़की जिज्जी, वैसे हमार जगह नाई ना, दुइ जने का और बैठाई लिहो। अरे ललका बहिनी, समझती ना यहाँ, ज्यादा मनई बैठी है तो ज्यादा कमाई होए। अरे ललका जिज्जी, ई चश्मा हाँ भगवती काटा, एकदम सट के बैठी गा, हमार देहिये बरत बिया। अरे तो का भा दखिनाही, बैठा रह दिया, उन्हों सबका कहूँ जाए के देरी होत होए, देखत यहाँ सवारी वारी एक्को मिलते नाई ना और दूसर। ए का बैठा रह दी ललका जिज्जी, देखत यहाँ एकदम चपका जात बा, चपका जात बा, हम जतने घुसका थई उतने ही घुसका जात बा, दहिजरा क पूत। चल धन्नो। अरे भाई, पहिले तो नाई रिक्शा चलावत रही आप, हम आपका पहली बार देखा थई। के हुआ आखिर, केकरे घर के? I am बसंती तांगे वाली, और this is my घोड़िया फर्राटे वाली। अरे वाह, जैसे हयू वैसे नउआ बा तोहरे सबके। अरे भैया, अबहीं हमरे घोड़िया कलाबाजी कहाँ तू देखे है? अब कहाँ तो देखाई? 5 कोस जाए के बा तोहरे सबका ना, अब कहाँ तब्बे 2 मिनट में पहुँचाई सन्न से। हाँ, हाँ, काहे ना? ऐसा बढ़िया बात कहाँ होए? जल्दी पहुँच जावा जाए तो और बढ़िया रहे। हाँ, हाँ, जल्दी चलबू तो और ज्यादा बढ़िया रहे। अरे नहीं बड़की जिज्जी, बहुत तेज ना चलियो। अरे दादा, हमरे बड़ी डर लागत बिया, पहली बार तोहरे रथ सब बैठी है। अरे ललका बहिनी, झूठे डराती है, डरा ना एकदम। अरे नहीं बड़की जिज्जी, वैसे इतना तेज चलावती है तू, हमार तो सिट्टी पिट्टी गुम होइ गई बा। और दादा रे दादा, कहूँ और तेज चलाए दियो, तब तो हम कोमा में चली जाब, कोमा में। जा दखिनहा बहिनी, तू गजब हयू। देखत हा ललका जिज्जी, ई चश्महवा दहिजरा का पूत सटा चला आवत बाटे। हे दखिनही हे, चिकोटी काट ले, चिकोटी। हाँ, अब्बे इनके जवन चिकोटी काटब ना कि एनहू जनिहैं, जवन चपका चला आवत है। ए, नहीं तो खूने खौलत बा हमार। अरे मोटका जी, चलावा खूब स्पीड मा। अच्छा तो लिया फिर, चल धन्नो। मोटका की निकरी सवारी, मोटका की निकरी सवारी, मोटका जिज्जी है सब पे भारी। ओ मोटका की निकरी सवारी, मोटका जिज्जी है सब पे भारी। आगे आगे घोड़ी चले, पीछे पीछे रिक्शा। अरे आगे आगे घोड़ी चले, पीछे पीछे रिक्शा। पीछे पीछे रिक्शा हो, पीछे पीछे रिक्शा। बिचवा में, ओहो, बिचवा में भरी सवारी। अरे बिचवा में भरी सवारी, मोटका जिज्जी है सब पे भारी। बिचवा में भरी सवारी, मोटका जिज्जी है सब पे भारी। अरे मोटका की निकरी सवारी, मोटका जिज्जी से दुनिया है हारी। अरे मोटका जिज्जी, अरे दैया रे दैया, तिनची धीरे धीरे चलावा। अरे राम हो, बड़ी डर लागत बाटे। हाँ मोटका जिज्जी, बड़ी डर लागत बा, जियरा सन्न सन्न करत बा। अरे राम हो, तिनची धीरे धीरे चलाओ तू। अरे नहीं मोटका जिज्जी, चलावा खूब तेज से, बहुत मजा आवत बा। इनका भतार काटो देखा, बैठी है पीछे, अब कहत है चलावा खूब तेज से। हम तो कहत ही दखिनही, लाग जात धक्का, गिर जात ही पीछे ढम्म से, तो बहुत मजा आई जात। हैं, कब से कहत ही है, खूब तेज चलावा, खूब तेज चलावा। अब गिर जात ढील मिलाई के ना, तब बस सब सेखी निकल आवत। जौन बैठी है मुँह बनाए। एक तो का कही ललका जिज्जी, ई दहिजरा क पुतवा एकदम सटा चला आवत बा चपका। का करी, काट ली चिकोटिया का? हे दखिनही, साड़ी पिन ना लेहे, साड़ी पिन। ऊ का होए ललका जिज्जी? कल्लम साड़ी पिनिया निकार, आ घुरिया से दे वही पिछवाड़वा में। हैं, अबे मजा आई जाए। हाँ ललका जिज्जी, सही आइडिया दिहू, सही। चल धन्नो, चल धन्नो। हाँ, हाँ, चले रहो, चले रहो, तेजी में चले रहो। मजा आ गया, मजा आ गया। रहा दहिजरा क पुतऊ, अब तुहे मजा हम चखाई थी। चल धन्नो, चल, चल धन्नो। आ! ओई माँ, ओई माँ! ललका जिज्जी, दे दिहन प्रसाद भगवती काटो का। अरे का भा, का भा? अरे बाप रे, बड़ा तगड़ा इंजेक्शन लग गया। अरे मैया! अरे का भा, का भा, तोका का भा? अरे मोटका जी, थोड़ा धीरे चलावा, धीरे चलावा थोड़ा। अरे! अरे भैया, अब हमार धन्नो स्पीड में होइ गइन। अबे रुकिहैं ना, रुके वाली ना हइन। अब पहुँच जइहैं तब्बे रुकिहैं। अरे भाई रुको, रुको, रुको। अरे भाई रुको, रुको, रुको। अरे मोटका जी रुक जा, नहीं तो हम गिर जाब, गिर। अरे हमका काहे धक्का दिया था? तुमसे पहले तो हम गिर जाब। अब मजा आई ललका जिज्जी। अरे मोटका जी रुको, रुको, नहीं तो हम लोग गिर जाब, गिर। अरे भैया, अब हमार धन्नो रुकिहैं ना, पहुँच जइहैं तब्बे रुकिहैं, हम पहिले न बताइ दिहन। अरे मोरी मैया, केकरे रिक्शा बैठाइ दिहा? ई तो मार डराए, मार डराए मटकी। करे दखिनही, भल उछरत रहे दुनो जने भल, अब मजा आए बा। हाँ ललका जिज्जी, हाँ पूरे। अरे भाई रिक्शा रोका, रिक्शा रोका। अरे मटकना, रिक्शा रोकबू कि ना रोकबू कि हमरा सबका घिरा ले जाबू यही में? हो देखा, इनके भतार काटो का, कैसे बात करत हइन हमसे। मटका कहिए हमका मटका, रह जा, रह जा, तुमका मजा चखाई थी। अरे बचावा, के हो भैया बचावा, अरे मटकी मार डराए। अब आई मजा। और चपका दहिजरू पुतऊ, और चपका। उ तो कहा एक्का इंजेक्शन लगाएन, कहूँ दुई ठी लगाए होइत तो और मजा आए होत। अरे दखिनही, मजा आइ गे मजा। अरे बचावा गयो, अरे मोरी मैया, मरेन, मरेन। चल धन्नो, चल धन्नो। अरे राम, अरे भैया बचावा गयो, अरे राम हो, मरेन, मरेन। अरे राम हो, अरे दैया हो। अरे मोरी मैया, ई मटकी कहत रही, 2 मिनट में तुमका घरे पहुँचाइ देब। ई तो हमका यमराज खिया पहुँचाइ दे। अरे मटकी, कौने जनम का बदला लिया था हमरे सबसे? अरे मोरी मैया, बचावा हो, केहू भैया। दहिजरू क पुतऊ, का जानी कहाँ से आए हैं टोपा वापा लगाए, मटका मटका करिहैं। अब मजा लिया, है नहीं तो मटका से पंगा, मटका से। अरे मटका अच्छे अच्छे सुधार दीन, तू के हुआ टोपा वापा लगाए आइ गया का जानी कहाँ से, चश्मा वश्मा। चला मटका जिज्जी, चला हनहनाई के। हाँ मटका जिज्जी, अब चला खूब हनहनाई के। चल धन्नो, चल धन्नो। अरे ललका बहिनी, हम सुनत ही रहेन दखिनही काव काव कहत रही है। हाँ, अबही गाँव के मेहरारून का जनते नाय, चपक के बैठी है दूसरे के मेहरारू के लगे। यही के मारा दखिनहा बहिनी हम खूब तेज चलायन है कि जौने गिर जाए दहिजरा क पुतवा। है नहीं तो, ये मजा। वाह बड़की जिज्जी वाह, तू तो कमाल कइ दिहू कमाल।